धत तेरी के, तो साइकिलिए पंचर होइ गई बा। अब का होए भाई? चला चुलबुला के पप्पा, हमरे सब तैयार होइ गए। हाँ, चला जीजा जल्दी से, अब देर ना करा, काहे से पूरी झांकी देखे बा जन्माष्टमी के, अब पूरा मेला घूम के बहरे के बा। हाँ। अरे सढ़ुआइन, लागत बा आज मेला घूमे के प्लान कैंसिल ही करे के पड़े। अरे जीजा, काहे प्लानवा कैंसिल करे के पड़े? तोहार दिमाग खराब होइ गा बा का? इतना बढ़िया से हमरे सब सज धज के आयन, मेकअप किहन, 2-2 घंटा साड़ी पहिरन, और तू कहत हा कि अब मेलवा न जावा जाए, प्लान कैंसिल बा। ए चुलबुला क माई, तो कैसे चलबी? या देखत है साइकिलिए पंचर होइ गई बा। अब का करी हम? हमरे तो कुछ समझे में ना आवत बा। नहाए धोए तो हम तैयार भा रहन, बार बार झाड़ के बढ़िया सेंट वेंट मारी के। हम कुछ जानित नाहीं। अब आज मेला देखे चले के बा तो चले के बा, हाँ। साल में एक बार तो जन्माष्टमी आवत है, इतना बढ़िया झांकी लागत है, मेला लागत है, और वही कहत है ना जा। ए भौजी, आज जन्माष्टमी के मेलवा देखे चलबू? अरे बहुत बढ़िया झांकी लागी बे मेलवा मा। अरे सुखी भैया, मेलवा देखे के तो चलाइन करा, लेकिन देखत हो, ये कहत है साइकिलिया पंचर हो गई बा इनके। अरे जाती भौजी, साइकिल से मेला देखे जाबू? अरे साइकिल वाला जमाना चला गा। चला हमरे सबके साथे चलती ना, टाली बुक करे ही हमरे सब, काम के बहुत मनई जात हैं। ओ तोरी सुखिया क ऐसी तैसी, सारे हमरे सबका अंजू पंजू मनई समझे हा। सारे टाली बैठ के जावा जाए मेला देखे। देखत हा सारे, 5-5 हजार के साड़ी पहिरे हैं हमार मेहरारू सढ़ुआइन। इतनी महंगी महंगी क्रीम पाउडर लगाए हैं, सब मेकअप किहे हैं। तना सज धज के सारे टाली बैठ के मेला देखे जइहें। अरे हमरे सबके सारे कुछ रुतबा बा, रुतबा, हाँ। अरे बनवारी, त यस हाँकत हा जैसे लखपति करोड़पति होइ गा हा। और का सारे, लखपति करोड़पति से कम थोड़ा है। मुकेश अंबानी के बाद हमारे ही नाम आवत है। जा, खसक ले कल्ले में हियाँ से, सारे टाली वाली बैठ के हमरे घर के मेहरारू ना जइहें मेला देखे। अरे चुलबुला के पप्पा, रहाई दिया। चला टाली, अब चला जाए मेला देखे जाने। हाँ, चला जीजा टाली से हमरे सबका मेला देखाई लावा। अब इतना बढ़िया सजी धजी है हमरे सब, ना न जावा जाए तो जाना बेकार है जाए हमरे सबके सजब धजब। अरे चुलबुला के माई, समझा कर रे, टाली वाली बैठ के जाबी तो कवन भाव रह जाए अपने सबका। अरे छोड़ा चुलबुला के बप्पा, एक दिन के बैठे थोड़ा कुछ होइ जाए। चला टाली से चला जाए। का हो बा हो बनवारी भैया, आइ गए अपने औकात पे। बनवारी, तू चलबा कि तू पैदरे अउबा? अरे सारे, अपने मेहरारू सढ़ुआइन का का अकेले पठाई दिए, हम ना चलब सथवा में तो। अच्छा सारे, पहले ई बताओ, भाड़ा वाड़ा कै रुपया लेत है? ज्यादा ना है भैया, एक मनई के 100-100 रुपया लागत बा। पाई जवाई दुइनो वहीं में होइ जाए। अरे 100-100 रुपया भाड़ा लेत हरे एक एक मनई के। अरे लूटत हरे। 2 किलोमीटर के रास्ता बा सारे, अब पैदल जाई तो अब्बे 5 मिनट में पहुंच जाई। टेम्पू से जाए सारे 10-10 रुपया लागत, तोरे सब सारे 100-100 रुपया भाड़ा लेत हा। अरे भैया, हुआँ का टेम्पू रतियन थोरो मिली है? हुआँ झांकी वांकी सब देखाए के, मेला वाला टहराए के, तब लइके आवा जाए, राती में लौटा जाए। अरे यार सुखे, 50 रुपया एक मनई के लिया जाने, गरीब मनई यार, थोड़ी रहम करा। अरे यार सुखे, तुम तो हमार जिगरी दोस्त हुआ भैया, कुछ तो यार रियायत करा। नहीं भैया, ई तेल वेल लगाए काम ना चले जाने यार, ई दोस्ती अपनी जगह बा, पैसा वाला मामला अपनी जगह पे। देखत हा कितना महंगा पेट्रोल डीजल होइ गा बा, 100 रुपया से नीचे केहू को ना लागे। हाँ, पहले बताइ दिया था, चले को चला ना रहाई दिया। अरे चुलबुला बप्पा, 100 रुपया कौनो ज्यादा थोड़ा बा। अरे चला चला, 100 रुपया दे दिया एक एक मनई के। हाँ मटका, तुहे कवन ऊ बा, कमाए तो हमही लावे के परत है, हमहिन का पता बा 100 रुपया कैसे आवत है। अच्छा चला जीजा, अब जल्दी से चला, हाँ, बहुत देर हो जाए नहीं तो। हाँ चला हो भौजी, वहीं बगिया में टाली खड़ी बा, चला जा। अरे वाह भाई, मेला तो बहुत तगड़ में लाग बा। ये देखा तो मार मनई, मार मनई, एकदम रेला लाग बा। अब बहुत झलुआ उलुआ अब की देखात है, देखत है, बहुत बढ़िया बढ़िया हो। ये चुलबुला बप्पा ही, वो देखा, हो अरे बड़का झूला लाग बा, बड़का झूला। हाँ, हाँ, चला जीजा, चला, वही बड़के झूला झूला जाए। अरे ज्यादा छौछियात ना जा दुइनो जनी, हाँ, बताइ दिया थे, इतनी भीड़ बा, नाहीं तो यारी वारी होइ जाबू तो फलाने हेरिहैं ना। मेला देखे आए हा, पहले पूरा मेला टहर के घूम के देख लिया, ओकरी बाद में झूला टूला झूली जौन झूले के होए। अरे चला चुलबुला बप्पा, हुआ आगे चला, वो बड़का झूला देखा जाए, चलो वही झूला जाए। अरे बिकाय यही मेलावा मा, बिकाय यही मेलावा मा, घुरही जलेबिया बिकाय यही मेलावा मा। मा, घुरही जलेबिया बिकाय यही मेलावा मा। अरे छेदी काका, कहाँ बिकात बा घुरही जलेबिया, कहाँ? कौने जगह छनत बा? अरे दुलहिनिया, यही पिछवा यही कोना बा, वही गरम गरम बहुत मस्त जलेबी छानत बा फुराए। जा खा, कम से कम 2-4 किलो खाई लेबू, तुहार मन ना भरे। अरे तो चला जीजा, चला, जलेबिया खवावा हमरे सबका, चला जल्दी। हाँ, चला चुलबुला के बापा, बहुत दिन होई गया घुरही जलेबी नाहीं खाए है। चला, चला, 4 किलो ले लिया, 4 किलो, 2-2 किलो हमरे सब खाई लिया जाए, मजा आ जाए। देखा, आइ गा सारे बुढ़वा पनौती लगावे। का तो बुढ़वा के मन कहा सारे के वही खोपड़िया मारी दू चार जूता। अरे चला चुलबुला के बापा, चला जलेबिया खवावा जल्दी हमरे सबका। अरे चुलबुला के माई, जलेबी टलेबी अबहीं ना खा कुछु। चाट चाउमीन जलेबी बाद में खाइस, पहिले मेला देख ले, नाहीं पेट ओट पिराए लागे, टहरेन तो फिर दिक्कत होइ जाए जानिस। अबहीं झलुआ अलुआ झूले के बा तो खाना पीना ना खाए रहा, तब्बे सही बा, नाहीं तो उल्टी होइ जाए ऊपरा। हाँ दीदी, बतिया तो सही कहत हैं जीजा। चला पहिले झलुआ अलुआ झूल लिया जाए, अब ओकरे बाद अब चाट वाट जलेबी वलेबी खावा जाए। अच्छा चला चुलबुला बापा, चला, अगवा चला, वहाँ देखा जाए मेलवा। हाँ, हाँ, चला, चला। अरे हिया देखा, मंदिरवा वंदिरवा केतना बढ़िया सजावा है। अरे मोरी मैया हो, जुगनाही बत्ती देखत हा केतना बढ़िया जलत बा। आहि राम, बहुत बढ़िया लागत बा, पूरा मजा आ जात बा देखे में। हाँ दीदी, पूरा बहुत बढ़िया लागत बा, बहुत बढ़िया। मन कहत बा ऐसे देखा करे, देखा करी। अरे खाली एक्कै जगह ना देखा करा, चला अबहीं अगवा देखा, अबहीं बहुत चीज बा। जन्माष्टमी के मेला, यहाँ झांकी झांकी लागी रहत है, देखत देखत जा, बहुत मजा आए अब्बे आगे। अब चला, अब आगे चली। हाँ, चला। या देखा, यहाँ केतना बढ़िया सजावा बा। हाँ, तो यहाँ बहुत मस्त सजावा बा। राम देखा थे, चुलबुला के बापा ऐसे आपन घर सजाए दिए ना, तो केतना नीक लागे। अरे हो देख रे चुलबुला माई, हो देख, अरे दही हांडी फोड़ी जात बा। चल, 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 देखा जाए तो। हाँ, हाँ, चला जीजा, चला जल्दी। दही हांडी देखे तो मजा आ जाए, मजा। चला जल्दी। हाँ, चला सड़ाई, चला, आवा, चली। अरे भैया, जन्माष्टमी में दही हांडी न देखा तब बेकार है बा जन्माष्टमी मनाउब। हाँ। या देख रे चुलबुला के माई, दही हांडी फूटत बा। अरे मोरी माई, ये देखा केतना मनई यहाँ सब तर ऊपर लदा है। ए, ये देखा केतना ऊपर तक चढ़ी गया है। अरे तो बहुत ऊंचे तो हड़ियो बांधी बा। कई पार्टी वाले आइ चुके सुबेरे से, केहू ना फोर पाइन। आ इन्हने देखा दिमाग लगाए हैं तर ऊपर वाला जुगाड़। हमें लागत बा इन्हने फोर लइ जइहैं। हाँ जीजा, हमहू के लागत बा फोर लइ जइहैं ये सब। तगड़ा दिमागी हैं ये सब। अरे तो दही हांडी फोरे के ऊपर जानत हिउ, विधायक जी की तरफ से 51,000 रुपया के इनाम बा। का? 51,000 रुपया के इनाम बा? और का मोटका, ई मामूली बात थोड़ा, दही हांडी फोरब, देखत यहाँ तीन तल्ले के ऊपर टांगी बा। अरे तब्बो जीजा, 51,000 रुपया तो बहुत होत है। अरे चल बहिनी चल, अपने सब दही हांडी फोड़ दिया जाए पहले चढ़ के, तौने अपने सबका 51,000 रुपया के इनाम मिल जाए। हाँ चला दीदी, चला जल्दी चला। अरे सड़ाइन, अरे चुलबुला के माई, कहाँ जात है रे तनहन? अरे चुलबुला के बापा, तू बस रुका रहा 5 मिनट, अब्बे देखा दही हांडी हमारे सब फोड़ा जाए। No, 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 no. ए मोटकी पगलाई गई रे तैका।